यार बतावा, राम की मर्जी साला। इतना टिकोरा लाग रहा है यार, एको दिखाते नहीं साला। हमका लागत ये सब सारी बोकरिया चरावे वाले पीट ले जात हैं का यार? हैं? सात पेड़े में ससुरी महीन टिकोरा लाग रहा है, एको डार ना बची यार। तो का देखत हा चाचा? हैं? का देखत हा एमा? हम देखत ही कि ई जितना हम ऊर खरूज जियाए रहे हैं, उही में सब कटहर फर गया है। उहे गिनती करत ही कि कै कटहर फरा है। ए, एमा आम के पेड़ में कटहर फरे? नहीं, एमा ना, आम के पेड़ में गूलर फरत। बात करता है ससुर के नाती। हमका तो कतौ ना देखाता है कटहर। तोका ना देखाए, जब देखे वाले नजर से देखबे तब तो देखाए कि आम के पेड़ में गूलर फरे, आम के पेड़ में कटहर फरे, आम के पेड़ में पाकड़ी फरे, सब आमन के पेड़ में फरत। ससुर के नाती। कहाँ बा हो उ गुलरिया? हियाँ बेड़ो नहीं न सारे, तोका हम बताई तो भाई, का हम देखत ही तोका बताई। पकड़िया अरे कहाँ है हो? पाकड़ी सारे।